हम गड़बड़ के लड़का जेकरे खिया गवा रहे हो, हमन ता बियाह होता, अगर हम चाचा बियाहवा कराए दे। बहुत सभ्य साधारण, बहुत मेहनती व्यक्ति हैं हम। सवेरे से आँख खुलत है, एकदम गोरू बछरू कोयर पानी में लाग रहे थे। आठ आठ भैंस हमरे बाप पाले हैं, हमरे भरोसे पाले हैं। सवेरे से संझा तक वही चराई थे, देखभाल करी थे। देखो मुन्ना, ऐसा है ना कि हम लड़का हेरे बहरे आए हैं। हाँ। हरवा चरवा नहीं। ए, अरे कोयरो पानी करबो कि औरो कौनो काम बा सारे? वहीं कहीं आवत हो, गोबर परा बा, गंधात बाटे, गौधरिया में जाबो फेंके। आव सारे, तहार खलेरी निकोल लेब अब हम। मन लगा के पढ़ो, हाँ बेटा। अबकी तुहें पुलिस के भर्ती निकाल दिए के बा, अगर पेपर न लीक भवा तो। नवा नौकर रखे हैं हमें, घुइरौ ना। संझा सवेरे कोयर दियो, गोबर पानी करो, फिर भी घुइरा करत, पता नहीं का हो। साले हरामी बुढ़वा एकदम, पता नहीं कब मरबो घर बाक होई। हरदम हमें देख के जरा रही हैं, ऐसे में इनके बेटवा ही ना होई। वही एक ठौरे इनका कांधे पर ले जाए। अरे चार आदमी लागत है मरे के बाद, कम से कम दुई तो घर रखें। घूम करो। जिंदगी हमार यही कोयर पानी में गोबर में बीतत ही बा बस। तुहूँ दूजनी एकदम ललहीन है। बुढ़वा पता नहीं कब मरे। अरे हमरे साथे के जितना हित मित्र रहे, सबके दुई दुई के दहरा भई और सब अपने मेहरारू के राखी बंधावे लेके गवा रहे। हम एकलौता हन, यही गोबरे में बाझा हन। ते हरामी बुढ़वा एकदम करो, साले के एक ताए हम पैदा भा हन। पता नहीं कौने जन्म के तोहर कर्जी रहन है, जो हमें गोबर पानी करे के पड़त बा। हे भैया, हे, थोड़ा सुनो 2 मिनट। का है? ई मीरपुर गाँव यही है? हाँ, ये तो। अच्छा, अच्छा, ई बताओ, हियाँ एक जने गड़बड़ नाम है, जानत हो उनका? उसे कौन काम पड़ गया तो है? थोड़ा काम है, ठीक ठाक आदमी है। दुई कौड़ी का आदमी बाटे, दिन भर पे बुच्च रहत है, बहुत बड़ा सरबिया बाटे। ये एरिया में उतना बड़ा सरबिया ना मिले। अच्छा। एकदम मरे वाला भा बाटे वो। भगवान खेल से ओकर टिकट हेराए के बाटे। नहीं, जैसे खाते पीते घर के हैं कुछ। भीख मांग के खात है। सवेरे चूल्हा जलिगा पता नहीं कस के, संझे कोनो भरोसा नहीं रहत। और सुन लियो, दुई बेटवा हैं उनके। हाँ, हाँ, दुई बेटवा हैं। हाँ, छोटका जौन बा, वो सार दुई कौड़ी के है। अच्छा। बहुत पढ़ाई लिखाई इनका, लेकिन कौनो रिजल्ट नहीं आवा। और बड़का? हाँ, बड़का कहबे, उनके घर में वही एक काबिल बा, सुघर बा जौन, वही से पूरा घर दुआर चलत बा, बहुत सम्मानित व्यक्ति बा वो। अच्छा, ठीक, ठीक, चलो फिर, आए। कौन कमावा रहा? है, थोड़ा काम है, ठीक। चूतिया समझे हो का? जब काम नहीं बताओ, का करे एड्रेस पूछे लाग्यो? अरे यार, कुछ पर्सनल काम हो जो नहीं से हम बता सकते भैया, तो चलो। बहुत नहीं खाइए हो, चुअर यस मुँह ले, पता नहीं कहाँ सवेरे सवेरे मूड खराब कर दे। तो और भैया, घरे सब कुशल मंगल? भैया, सब कुशल मंगल बाटे। हाँ। लेकिन एक बात कहा, तोरे गाँव के मनई भाई बहुत बेकार हैं। का भवा? अरे, आवत हन, एक आदमी से तार घर पूछ लिहन। हाँ। अब वो जवान बड़ा बुरा कही साहब का, का बताई हम। कौनो एंटी पार्टी रहा होए भैया, बाकी तो आपन बहुत इज्जत है गाँव में। हाँ, दरअसल हमें लाग कि वो बेकार आदमी हैं, नकिष्ट दुष्ट टाइप के, जलनखोर। हाँ, हाँ, बहुत हैं भैया। गोबर ले जात रहा है। हाँ। हाँ, थोड़ी देर बतियाना न, फिर हमें लाग उसे बतियाब उचित बाय नहीं। तो एक मारा हम दूसरे से पूछे पूछे चला आयन। तो और बताओ, का हाल चाल है? अब हाल चाल यह बाय कि हमरे पिछड़वा जौन है जगत राम, हाँ। तो उनके दो ठो बिटिया हैं। हाँ। तो उनसे हम बताए रहे ना आपके बारे में, लड़कन के बारे में। हाँ। तो हमें भेजिन, कहिन जाओ भैया, तो मिल लियो, फोटो वोटो ले आयो। तो बहुत दिन हो गया, हम नहीं देखे रहेंगे दहरवन का, तो हम कहने चली से मिल लियो और फोटो दे दियो, दिखाई दी, पसंद है, आज रिश्ता बन जाए, हमरे गाँव तहार रिश्तेदारी लाग जाए। हाँ, ना, वो तो भैया अच्छा है। तो हाँ। का करत हैं बेटे वो? अब पढ़ल लिखत हैं सब, एक ठो जानो वो करत है, अरे का कहत हैं? Cheating, cheating. Cheating? हाँ। चीटिंग का हो भैया? हाँ, का बताए भैया, महानो तो आजकल कोर्स होइ गए बा। उन्हें जगत राम भैया बताए ना कि चीटिंग करत हिन दोनों बिटिया। अच्छा रुको, हम अपने गदहरा से पूछी थे हो। हाँ। चीटिंग माने का हो, बहुत पढ़ा लिखा है हो। अच्छा। अरे कल्लू, हियाँ आओ भैया तो। अब यह है हमारा छोटका लड़कवा, पढ़े में बहुत तेज है भैया, अबकी यूपीपी टॉप मारे। अच्छा। हाँ। नहीं, नहीं, बढ़िया है। हाँ, सेक्रेटरी वाले में एक नंबर से रुक गवा रहा। बैठो भैया, बैठो तो। यहाँ बैठो मुन्ना। हे बेटा, ये बता दे, चीटिंग माने का होत है? चीटिंग? हाँ। अरे, चीटिंग के कोनो कोर्स करते हैं ना, वही स्कूल में जाते हैं, छोट छोट गदहरन को पढ़ावत हैं भाई। टीचिंग, टीचिंग कहा थी, मास्टरी। अच्छा, अच्छा, हाँ। मास्टरी करत बिटिया। वही, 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 वही। हाँ, तो हमार बेटवा भैया, ओमन सेक्रेटरी वाले में एक नंबर से रुक गया रहा, अबकी यूपीपी टॉप मारे। अच्छा, अच्छा। हमें पूरा भरोसा है, हाँ। ई बड़का है? नहीं, छोटका वाला है। बड़का तो सार लखैरा बा हो। उ दिन भर सार घूमा के, ताश खेले, गोबर फेंके, यही सब करे, और कौनो काम न करे। हाँ, लेकिन ई लड़कवा थोड़ा हलुक लागत बा, उनके बड़की बिटिया बगता है। अच्छा, अच्छा। तो हम ई कहत रहे, बड़के बेटौना से अगर बात बने, हाँ। तो वो शादी ब्याह के बाद सब सुधर जात है भाई। सही है। बाकी तोरे यहाँ कोनो चीज खाए पिए के कमी थोड़ो है। नाही भैया, अब हाँ। वो तो पूरे इलाका में आप पहुँच सकत हो। बेटौना बलवा दो बड़कवा, संझा होत बा, हमहू जाए बा घरे। हाँ। हे मुन्ना, जा भैया के अपने बुला लाओ और नहीं फोन कर ले उनके लगे। बाबू, हम फोन मिलाइ दियब, लेकिन हम बुलावे ना जाबे। फोनो कर लो, फोनो कर लो। आजकल के गदहरन में रुआब तो रहबे करत है भाई। हाँ, ओकर बाद ओकर पढ़े के रहत है ना, कहाँ जाए उनका हेरे घंटा। सवेरे उठो, गोबर पानी, गोबर पानी, कोयर काटो, गोरू नहाओ, गोरू चरावे ले जाओ, जिंदगी एकदम ध्वस्त होइ के बा। कल्लू, बोलो, का बा, याद कैली हो? घरे आओ, बाबू बुलावत है। बाबू? कौन काम पर गया? हमसे बताए दे, 2 घंटा बहिन आउबे। हम बिजी हन। अरे, बरदेखावा है। बरदेखावा के कहे? तोहार। हमार? अच्छा। तो ठीक बा भैया, आई हम बाबू से बताए दियो कि आवत हैं। 5 मिनट पहुँचत हैं। हाँ, ठीक, रखो, नमस्ते भैया। नहीं, खाद वाद परि गया है भैया, भगवान बरसू के जान लियो। हाँ, अच्छा। हाँ, सोने सुहागा होइ गए। ई बात तो सही कहो भाई। हाँ। हाँ, नहीं तो 1 बीघा सींचे में इस समय 1000 रुपया लागे चाहा। हाँ। चुअरिया से मुँह ले, पता नहीं कहाँ सवेरे सवेरे मूड खराब कर दीन। हे, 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 कहाँ जात हो? अरे तुहें बैल बुद्धि, हम हियाँ बलाएन, तू हुआँ भाग हो। ई सार ऐसे बौड़ियावा करत भैया। ये कही सारे के बलाओ, हियाँ जात हुआँ सार, पता नहीं कौने दुनिया में खोवा रहत है। अरे मुँहा तो देखबो भैया। अब्बे आओ तो तुहें 20 चवारा मारत सारे नहीं के। हियाँ आओ कहीं पे। हाँ, बताओ बाबू। हाँ, मुँह से बतियाई कि तोहे गणिया से बतियाई? पहले ही बताई देता रे, तू मार दी, मनका दी। नहीं, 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 शांत रहो। हाँ बाबू। हाँ, हम बतियाई थे दादा, तू ना बतियाओ। तू तो बना रहा भैया, तू शुरुआ गुस्सा हो भैया, तू शांत रहो, हम बतियाई था। मुन्ना, तो बियाह वाह कुछ करे के विचार है अब? नहीं। नहीं? अरे भैया, तो कब करबो? 2 साल में तार छोटका भाई बियाह करे लायक होइ जाए। हैं? तो कह दियो फिर। हाँ, कह दियो, वही ताय तो आवे हन भाई। हाँ। लेकिन मुँहा तो देखबो भैया। हम मुँह देखावे काबिल नहीं हन। सही सही सारे बताइ दो, नहीं तब तू हम निकाल के चप्पल मारे चालू कर देबे। तू मार दे तब। ई सार ऐसे बा हो। तो हमार छोटका बेटा पसंद हुआ तो भैया वही देख लियो, नहीं जाओ फिर बाद में बात हुए। भैया वो हलुक परे वही। हाँ तो फिर बातचीत हुई हमार तोहार, ठीक बा? चलो, कौनो बात नहीं, बहाने मुलाकात भई आपसे। हाँ, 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 हाँ। फिर मुलाकात है, संझा होत बा, निकरी हम। हाँ, हाँ, जय राम। हाँ। गदहरन के इतना ना मारा करो भाई, बराबर होइ गवा है। अब देखते हो यार, का बताइ दिया सर गदहरन का। हाँ। हाँ भैया। का कीन जा सकत है? पानी। फिर तू मिला ससुर, नहीं, हाँ, हाँ, हम गड़बड़ के लड़का जेकरे खियाँ गवा रहे हो, हमन ता बियाह होता, अगर हम चाचा बियाहवा कराए दियो, बहुत सभ्य साधारण, बहुत मेहनती व्यक्ति हैं हम। सबेरे से आँख खुलत है, एकदम गोरू बछरू कोयर पानी में लाग रहे थे। आठ आठ भैंस हमरे बाप पाले हैं, हमरे भरोसे पाले हैं। सबेरे से संझा तक वही चराई थे, देखभाल करी थे। यार, अबहीं तोरे घरा गवा रहन है, तो तू मुँह काहे ना खोले असल बात, हम थोड़ा शर्मिंदा हो गए रहन बाप के सामने। अब बताए देबो कि हाँ, इन्हीं एड्रेस पूछे रहन, तो मारे लगते हुए भरभरा के तो मारा थे। देखो, बात यस है भैया। कौनो बात ना सोचो, बस देखो, तोहार बिटिया सुखी रहे, खुशी रहे, बस और कुछ चाहिए ना, पाए लगी चाचा। देखो मुन्ना, यस है ना हाँ। कि हम लड़का हेरे बहरियान रहन। हाँ। हरवा चरवा नहीं, ठीक है? तू गोबर में पानी बाझा रहत हो, बिटिया वो गोबर पानी बाझा रहे। हट! अरे चाचा, सफाई कर्मी पोस्ट हमरे गांव में खाली बा, बहुत जल्दी पउबे। हमार नाव गवा बा लिस्ट में। फिर यही साल वैसे बिताओ करो।